ए झिनकू क माई, तनी पानी लाव तो। बैठे बैठे कुर्सी तूरत बाटे, पानी लइके नाहीं पी पावत बाटे, हाँ? अबहीं हम खेते में से काम कइके आवत बाटी, तुहें चली पानी देई, हाँ? देखत हो भइया बाबू, यस जीव जर जात है कि का बताई। बहरे से कतो मनहाग होइके आओ कि चलो घर मा अबे भेली ओली के पानी वानी लइके अइहैं, चाय पानी पुछिहैं। बताओ ले, तुहें तो पता है कि बहरवा हमार केतना इज्जत है, लेकिन ई मेहरारू हमार जिंदगी में ना इज्जत किहिस कि जिंदगी में ना इज्जत किहिस। अब काव कही मर्दवा, अब तो काटे क है और काव कही और काव समझाई। तू घूम के आवत हो, आ हम खेते में से काम कइके आइत है, भिरही महीना चलत बाटे, तुहें नाहीं सोचे चाही कि लाओ रुक जाई और 4-6 दिन घर ही के काम करी, खेतवा के कमवा नाहीं कइ पावत हो, तो कौनो बात नाहीं बा, चलो ठीक बा, लेकिन तुहें घर के काम तो कइ लिएक चाही, चौका बर्तन कइ लिएक चाही, गोलाथी ओलाथी बनाई दिएक चाही, थकल पियासल आइत है तब तुहें चली पानी दियई और खाना बनाई घर भर के संती। कुल गर्जिया हमरे बा नहीं। तुहाँ तो खाली खेती सूझा है, भिरही सूझा है। 5 साल बाद तो प्रधानी आवत है, तो प्रधान भइया के पीछे पीछे लगा रहित है। यही बहाने दो चार ठो राशन वासन बनवाई लियब, कुछ कोटा वोटा बनवाई लियब, तो कुछ पाए वाई जाब। तुहाँ तो खाली यही ले बाटे। बहुत कमाने और बहुत कमात हो, यह हमरे कमाई खात हो, घूमत हो, कुछ करत वरत नाई हो, और ना तो जिंदगी में कुछ कइ पइबो, जाने कि नाई। हाँ। देखत हो भइया बाबू, देखत हो, खियाई के ये ताना मारत ही। अब हम खड़ा होइ जाई तो हमार बढ़िया देख लियो कि ये केतना हमें खियावत ही। खड़ा होइ जाई, खड़ा होइ जाई। देख लियो, देख लियो भइया बाबू, खड़ा होइ गएन। देख लियो हमार बढ़िया, हमार बढ़िया देख के तो आपके पता ही चलत होई ना कि ये हमें केतना खियाई दिए थी। अरे, अब काव कही भइया बाबू, नसीब फाट गया, नसीब, नसीब फाट गया, चरचराई के टूट गया एकदम से। और काव कही, पहिले जो देख लिए होइत तो ठीक रहा। अब काव कही, सारे के यहाँ पदनवा के कहे में आई गएन और कई लिहन बियाह, नाई तो हम जिंदगी में ना बियाह करित अइसन मेहरारू से। हियाँ सरऊ जब मिल जाए, मिल जाए तब वही लागे उन्हा बताइत हम। पातर डेहरी अनाजे खान, खनवे नाई खाबो, और खाना नाई खाते, दिन भर चाय समोसा यहार वहार काटत है, और साँझ के आवत है तो बनाई के दियइत है, सबेरे नाश्ता दियइत है, पाँच छह जून तुहें खियाइत है, और जब तहरे देही नाई लागत बा, नाई मोटात है, तो हम का करी? हमार कौन गलती है? झिनकुआ कहाँ गए? झिनकुआ? अब जेबिया में से निकाल के दियइत है। अरे वहीं कहूँ टहरत हुई, खेलत हुई, हम लइके थोड़ी ना गए रहन अपने सथवा, घर ही तो रहा। ये तो नाई ध्यान तुहें कि लड़िकवा कहाँ है, घरा है कि बहरवा है। आवे दियो, आवे दे, दहिजुर के पूत का काटी ढारी था वही लागे। हाँ, कहि के गए रहा कि घरे रहो, कहूँ जायो ना घर छोड़ के, कौनो लड़कियन के साथा पाइन है और निकल गए है। बताओ, उन्हें नहीं सोचे के रहा कि घरे रही, बैठा रही, कुछ काम धाम कइ लियई। और ये बाप पूत दोनों जने ही हमार जीव कचवाई दिए हैं। हाँ, हम ही अकेले घर का काम काज करी और ये वहार घूमे, वो वहार घूमे। तोहरे बाप पूत के यह काम है और तो कुछ है नाहीं करे कहिया। अच्छा, अब समझन भइया बाबू, झिनकुआ गए रहा कहूँ टहरे, और उहू के गुस्सा हमरे ऊपर उतारे थी। और कौनो बात नाई है भइया, उहू के गुस्सा हमरे ऊपर उतारे थी। समझ में अब थोरे थोरे आवत है। देख लियो, देख लियो भइया बाबू, आपो सब देख लियो, लड़के के गुस्सा अपने ऊपर उतारे थी। जाने, आपो सब यहाँ ऐसे हुअत है कि केहू के गुस्सा केहू के और ऊपर उतारे? यस तो नाई हुअत हुई। एक लोटा पानी पाई जात हो तो जान जाओ कि हजार बात पहिले पाई जाओ। अब पानी, पानी अबहिन ले तक ई मेहरारू नाई दिहिस, और काव कही भइया। भइया बाबू आपो सब हो भला, ऐसे यनही ऐसे टहरत हो, काम नाई करत हो, घर का ना काम करत हो, ना बहरे का काम करत हो, ना खेती का काम करत हो, खाली यहार वहार, यहाँ होटले वहाँ चौराहा चाय समोसा काटत हो। एक बात बताओ, 5 साल बाद तो मौका आवत है, उहो गवाई दी, कौनो आपन रुपया लागत है? आपन रुपया नाई खर्च करित है। मने आजकल जौनही होटल, जौनही चौराहे बैठ जाओ, अरे एक जने खियाई के जात नाई है कि दूसर जने आई जात है। प्रधान जी खियावे खातिर, भइया हमरो ध्यान दिहो, भइया हमरो ध्यान दिहो, खाली बैठा रहो और खियावे वाले एक से एक बैठल रहत हैं। अरे मांगित है कमला तो दियत हैं बिमल, जबरदस्ती, जबरदस्ती जेबिया में यहाँ धय धय के जात हैं। यही साइत तो मजा है। आ तनी कुछ खाए पी लियो दियो, के जाने हमरहू कुछ देही वहीं लग जाए तो मोटाए उटाए जाई थुअर थार। अच्छा ई बताओ कि अबहिनो कुछ करबो कि अबहिनो कुछ करबो धरबो नाई, हैं? हे भगवान, ई मेहरारू ई पीछा नाई छोड़ी। अच्छा बताओ काव करी, काव अब करी बताओ, ई तुही बताओ। अपने भइया, बाबू, चाचा, दादा से कहो कि हमार वीडियो लाइक करें, शेयर करें, और चैनलवा पे अगर नया हुए, ना ओका सब्सक्राइब किहे हुए तो ओका पहले सब्सक्राइब करें और ज्यादा से ज्यादा शेयर करें, कमेंट में लिख के बतावें कि हमार वीडियो कैसन लागल। कह दो, कह दो भइया बाबू लोग, लाइक कर दो, शेयर कर दो, ज्यादा से ज्यादा फॉलो करो, अगर चैनल पे नए हो तो सब्सक्राइब कर दो, कह दो भइया।